लिए मस्त। हाँ, तौने पूरा चकाचक लागी। अरे दुलहिन, ए दुलहिन, हई हो घर मा? हाँ छेदी काका, का हुआ बतावा? अरे दुलहिन, तोहरे घर मिर्चा हुआ दइ देतू दू चार ठवर, चटनी बनावे का है, हमरे घर मिर्चवै खतम होइ गा बा। सुखवा घरा गहन तो वहू घरा नहीं रहा, का बताई, बड़े परेशानी बा। टमाटर तो हइये बा, बस वह दू चार मिर्चा मिल जात तो काम बन जात अब हमरे सबके। अरे कौनो बात ना छेदी काका, मिर्चवा तो हइये बा, वही चला के दियत हई। हाँ, ले आवा दुलहिन, ले आवा, बड़ी कृपा होई तोहार। अच्छा ठीक बा काका, लेके आवत हई, हमरो कहीं 2 मिनट। अरे छेदी काका, हे देखत है, ऊपरा निचवा का हुआ, इतना झउआ भई निखारे हैं मोटका भौजी। अरे सारे, इहे सब तो आ मेहरारू के मेकअप के कमाल। इतना कुल्ले है मेकअप लगा के तो निखरत मोटकी, तब्बे तो लकालक चमकत है। अरे भैया, देखत है आजकल के जमाना कैसन बा, इतना खुल्ले मियर मियर के का जानी कवन कवन मेकअप आए रखे बा ई मोटकी। इतना तगड़ तगड़ मेकअप अगर कोइलो पे लगाए दे मनई, तब्बो उ गोरहर होइ जाए कोइलवो। तब्बे त मेहररुए बड़ा लकालक चमकाथिन है, कुल पोते रहत ही। अरे छेदी काका, कोइला चमकै लागे हो ई मेकअप लगाए से? छेदी काका, हमार मेहररुआ तो करिया थोड़ी बा, तो एमा से कुछ मेकअपवा चोराइ ली हो। आए, लइ जाइके दइ दी अपने मेहररुआ के, हमार मेहररुओ लगावे, वहू गोरहर होइ जाए, बढ़िया लकालक चमकै लागे। हाँ, सारे सुखा सही दिमाग लगाइस तै। ले, हिमा से उठाई ले, मोटकी के पता थोरो चले। हुआँ गिनती कई के थोरो रखे बा एतना मेकअप। हाँ, वही वरिया कहू, जौन सिंगारदनी एक लगा बा, सिंगारदनी सहित उठाए ले चल सारे। और जान ले, पैसा बची जाए, फ्री काम होइ जाए। हाँ, छेदी काका सही कहा। अरे वाह, हमार मेहरारू तो आज खुश होइ जाए। अरे जल्दी कर सारे सुखवा, मोटकी आवत बिया हमैया। हाँ, रहि जा काका, बटोरा दे तू या नीक के। हाँ तो छेदी काका, सिंगारदानी सहित उठाई ले है ढेर खुल्ले, जेतना हाथ है ममान हमरे। अब लइके निखरत है कल्ले में, तू नून मिर्चा लइके आया। हाँ, हाँ, ठीक बा सुखवा, निखर, निखर ले कल्ले में तै। अब हम लइके आवत है मिर्चा टिर्चा। हाँ, लिया छेदी काका, लिया मिर्चवा। हाँ, लावा दुलहिन, लावा। अरे, दुइ चार ठी मांगे, तू तो पूरा हरे दइ दिहू। अरे, लाई जा छेदी काका, अब 4-6 दिन आराम से चलावा, हाँ, का रोजे रोज मंगनी मांगे जाबा दूसरे खिया। अब हमरे मलुआ थोड़ा खरीद के आए बा काका, खेते में परी रहत है, जावा जा तूर लावा जात है। अरे, बहुत बहुत धन्यवाद दुलहिन। आज तो हमें जनाए पड़त रहा कि मिर्चा के बिना चटनी हमार भरबंडे रहे, लेकिन बढ़िया भा तो तोहरे खिया मिर्चवा मिली गा। अरे ठीक बा छेदी काका, कौनो बात ही नहीं ना। अच्छा चटनिया बनवाया बूढ़ा से तो थोड़े हमरे ताई बनवाए दिया जाने छेदी काका, अब आओ हम मांगे। हाँ ठीक बा दुलहिन, अरे तुहूँ आयु लइ लिहू चटनिया। पुरहरे टमाटर बा, अपने बूढ़ा से बनवावत है बढ़िया चटनी। हाँ, अच्छा ठीक बा काका, बे आउब हम थोड़ी देर में। हाँ, तो ठीक बा, अब चलत हई हम। अरे सुखे भैया यहीं रहे, कहाँ चला गए? अरे वो सुखवा काम रहा थोड़ी का, ओके फोन आइ गा, ओकरे मेहररुआ को है चला गवा वो बेचारा। अच्छा, अच्छा। तो ठीक बा दुलहिन, फिर चलत हई हम। ठीक बा छेदी काका, जा फिर। अरे कैसे बनी, कैसे बनी, फुलौरी बिना चटनी कैसे बनी? हाँ, कैसे बनी हो रामा, कैसे बनी, फुलौरी बिना चटनी कैसे बनी? ला, मेकअप वेकअप कइ ली बढ़िया से, ओकरी बाद अब जाब छेदी काका खिया से चटनी ले आब, रोटी चटनी खाए के फिर जाब बाजारे मजे से। लावा थोड़ी फेयर एंड लवली क्रीमिया लगाई ली, तनी बढ़िया मस्त लकालक लाइट मारे चेहरा हमार। अरे मोरी मैया, ई हमार सिंगारदनिया का है ये भगवान? अबहीं तो सब यही आइटम निखार के रखे रहे, सिंगारदनिया रही, वही फेयर एंड लवली क्रीमिया रही। ये भगवान, कैसे गायब है ये सिंगारदनिया हमार? हाँ, चल सुखवा निखर चल कल्ले मा, बनवरिया से बच के, सार बड़ा ध्यान से देखत बा ही बैठे बैठे। आवा छेदी काका, सारू कुछ न देख पाए, बस वैसे तू आड़ करे रहा। एनहन सारे कावा लुकुआ के लइके जाता है हमरे घरा मा से। अरे सारे सुखा, रुक, तोरी ऐसी तैसी, कावा रे लइ जाता रे, तुरंत चोरवा के हमरे घरा मा से। अब सारे तोरी चुआर की ऐसी तैसी, कावा रे चोरा के लइ जाता। अरे बनवारी बेटवा, कुछ चोराए वराए नाय लइ जात है तोहरे घरा मा से। इहे मिर्चा माँगे आए रहेन दु चार ठर, तो वह दुलहिनिया देहे बा, तो वह लइ जात है। हाँ, आज हमार बूढ़ा चटनी बनवइया रहेन, तो टमाटर तो रहा हमरे घरा, वह मिर्चवा खतम होइ गया रहा, तो वह माँगे आए रहेन तोहरे खिया। अरे टमाटर चटनी तो ठीक बा, लेकिन उ सुखवा सार कावा चरुआए बा पिछवा, सार उ नहीं देखात बा यारी। अरे बोल सारे। अरे बनवारी बेटवा, सुखवा कुछ नहीं ले बा, उ तो वैसे बा बस खड़ा। अरे तो यारी देख रे, यारी मोर सारे सुखवा देखी, तोरे हाथ में का बा? अरे भैया, कुछ नाहीं ना हो, हाथ में हम खजुआवत है, हमरे बहुत तेज खजुली भई बा। अरे खजुली या खजुला बाद में, पहिले हरिया मुड़ा, देखी तो तोहरे हाथ में का बा सारे। वो तो जरूर सारे तू लइके जाता हमरे घरे मा से चोराई के। इधर मुड़ सारे। अरे ई का बा रे सारे? ई सारे त हमरे मेहररुआ के सिंगार दनिया मेकअप वेकअप के सामानवा सारे लइ जात है रे चोरुआई के। अरे नाही भैया। अरे बनवारी बेटवा, चोराए के नाय लइ जात बा सुखवा। उ दुलहिनिया दिहिस का अपने मेहररुआ के ताईं लइ जाई का, तो वह लइ जात बा। ए मटका, इतना बड़ी दानी होइ गए हैं, मेकअप के सामान हमरे रुपया से लइके आवती हैं, हियाँ दान बाँटे बैठी हैं। अरे बनवारी भैया, भाई भौजी तो बहुत मेकअप के सामान रखे हैं, तो वह हम कहेन भौजी हमहू के दइ दिया तो कुछ मेकअप के सामान हम लइ जाई अपने मेहररुआ के दियो, वह लगाई के थोड़ी गोरहर होइ जाए। अरे चुलबुला के बप्पा! अरे ए चुलबुला के बप्पा, देखा हुआ रे सुखवा हैया काटा बा। अरे का भवा रे मोटकी? अरे कौनो हैया काटा सिंगार दनिया हमार उठाए लइ गए बा। अरे मोरी माई, यही तो हैया काटा सुखवा हमार सिंगार दनिया यहाँ चोरा के लइ जात रहा का? ए चोरा के लइ जात बा ई सार? भाई हमसे कहत रहा कि तई देहे रही का मंगनी मा। मंगनी ना, टंगनी देहे हैया का, हैया काटा का। आपन मेकअप का सामान हम भला केहू के मंगनी दियब? हो तोरी चोरकट की ऐसी तैसी सारिया। ये टमाटर मिर्चा मंगनी मांगे आया है सारे, ऊपर से हमरे मेहरारू के सिंगार दानी सार चोरा के लइ जात रहे रे। अरे बनवारी बेटा, माफ कइ दिया बेचारे सुखवा का, मजबूरी में चोराए बा बेचारा, इतना पैसा तो बाई ना करे लगा कि अपने मेहरारू ता बढ़िया मेकअप के सामान ले आवे। ए तो पैसा कौड़ी ना है तो का, अरे हमरे घर में डाका डाले लेबा तोहरे सब। हैया काटू सुखा, तोका भगवती माई पकड़े। मंगनी मांगे आवत है जब नून मिर्चा तेल जवन हुआ था तब्बे हम दइ देइत, मिनहा नाय करित। आ हुआ देखा इनके सब का। मंगनी दी, ओकरे बाद ये घर में हमरे चोरी करी है। रह जा बुढ़ाओ, जवन मिर्चा हम मंगनी मांगे आ रहे, लाओ मिर्चा, मिर्चा दे हमार। मिर्चा उर्चा छोड़ सारे इनके, इनका कुछ मंगनी ना दे आज के बाद।